अरे बड़े जने, अरे बड़े जने, हमरे उनके बहुत तबीयत खराब भय बा। तनी भर आपन गड़िया दे दे तो ले जाए के उन्हें दवाई वाई कराए लाई, बहुत तबीयत खराब होइ गए बा उनके। हाँ, तबीयत खराब होई के, का होई गए? कौन दिक्कत होई गए उन्हें? अरे जूड़ी पकड़े बा उनके, बुखार धरे बा और ठिकात नाई है, ले जाए डॉक्टर के यहाँ देखावे पड़ी, बहुत तबीयत खराब बा बड़े जने। दे दो आपन गड़िया, ले जाए हम देखाए ले उन्हें, केहू ले आके लेके चली जावे, तू गड़िया आपन दे दो खाली हमें। 2 मिनट हमें समय दियो, 2 मिनट हमें समय दियो, मोटकी से हम पूछ ही आई। उनसे का पूछे जात हो? वही पूछबो तो कहबे करिहे कि ना दियो, ना दियो। हाँ, दे दो बड़े जने, बहुत ज्यादा तबीयत खराब बा, का करी, हमरे कुछ सुझात नाई बा। का होई गो, काहे रोवत गावत ही है? हाँ? जब देखो तब चल दियत ही कुछ ना कुछ मांगे। मंगही जचही कत्ती ये आवन और कौनो कामे कत्ती नाई होती। आइ गई तू झिनकू कम्मा। अरे, इनके आदमी का तबीयत खराब बाय, बहुत ज्यादा बुखार उखार बाय, और कहत ही कि गाड़ी दे दियो, ले जाए के दवाई कराए लाई केहू के संघरी। देखो ललका, गाड़ी तो तुहें हम दई देई, लेकिन दुई दाईं तीन दाईं तू गाड़ी मांग मांग लेके गयू है, और अबहीं नया गाड़ी हम निकरवाएन है, जानेउ, हमें अजारे बजारे जाए के होत रहा तो बहुत दिक्कत होत रहा। और ओकरे बाद में नया गाड़ी हम दुई दाईं तुहें दिहन है, दोनों दाईं तू लइके गयू है, और ओकरे बाद में ना तो उन्हें तेल डरौतियो और ना ओका देखो कि कुछ खराब बा कि का बा का नाई बा, जानियो। और लइके आवत हो जब तो 13 ठो बात बतावत हो कि आज बिरगिया कम लागत बा, हई होत बा, हऊ होत बा, जे लइके जात है मारत है सत्यानाश कइके हमार धई दियत बा। अरे बड़की जिज्जी दे दियो, बहुत ज्यादा तबीयत खराब बा, बहुत ज्यादा तबीयत खराब बा, दे दो, जूड़ी पकड़े बा उनके, ठिकात नाई है। दई दिया हो झिनकू कम्मा गड़िया एन्हे। आय, लइके जात ही है केहू के बैठाई के, तो भाई देखो गाड़ी खरीद के लइके आए तो बाटी नया, लेकिन ये लई जात ही जब गाड़ी, तब कुछ ना कुछ खराब कइके लइके आवत ही। जब ये लई जात ही तब 2000, 1000 ही उम्हें लगावे के परत है गाड़ी में। बहुत परेशानी होई गा है, हम तो परेशान होई गे बाटी गाड़ी बनवावत बनवावत। देखो ललका, गाड़ी तो दई दीत बाटी, ऐसन बात तू बतावत हियो कि तबीयत खराब बा, नाई तो हम गाड़ी दियई दोइत नाई तुहई, इहो जान लियो। जाओ वहीं खड़ा बा, लेकिन तेल भराई दिहियो, जानियो, और तेल जतना बा वतने तेल हमार रहे के चाही, सुनी लियो, नाई तो अगले दाईं से हम तुहें गाड़ी वाड़ी दियब अब नाई भाई। अरे रामो राम बताई थे जिज्जी, हम भरवाई देब तेलवा, दवैया कराई दी, ठिकाई जाए हमरे। हाँ, तो वहीं ओसारम खड़ा बा, जाओ निकरवाई लियो और लइके जाओ दवाई कराए का आओ। बहुत उपकार कई दिहू बड़की जिज्जी, तू गाड़ी दई के, नाई तो हमरे पता नाई का होई जाई। जाई हम दादा जल्दी से उनके दवैया करा के लइके आई। हाँ, जाओ, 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 जल्दी जाओ, जाओ, उनके दवाई कराओ, जाओ, लई जाओ। का हो झिनकू कम्मा, आज तो तू एकदम बहुत टाप लागत हो, का बात है यार? कहूँ जाए वो एक प्लान रहा का तोहार? आ जाओ भला भय नहीं काय, तुहूँ हरदम कान का लहरियान रहत हो, हरदम तोहरे मस्तिये चढ़ा रहत बा। हाँ, आज पहली बार हम देखत हो का? नाही यार, तुहैं देखित हई कि तू केतना दयालु हयू। मने बताओ, एतना दाईं ललका गाड़ी दुई तीन दाईं मांग के लइके गई हैं, कुछ ना कुछ खराब करवाए लायक धई जात ही ऐसे खड़ी होइके, लेकिन तबो यार तोहार दिल एकदम समुंदर है, तनिके घरी में पिघल जात है। अरे बाप, हम तो धन्य होई गए तुहैं पाई के। देखो झिनकू बप्पा, इतना तारीफ ना किया करो, हमरे शर्म लागत बाय। अरे मन के संवरिया बन गईला तू, चुपके से ई का कइला तू, नस नस में तू गइला समाय, नस नस में तू गइला समाय, डाली दिला परेशानी में, गजब के रोग धरा देला ए राजा हमके जवानी में, गजब के रोग धरा दिहला ए राजा हमके जवानी में। का होई गे रे कलुआ, ते आज काहे लहरियान बाटे, हाँ? जब देखो तब ई लहरियाने रहत है। एकर एक एक गाना सुन के तो हमार दिमाग खराब होइ जात है। केका सुनावत है रे गनवा ते? जाओ बड़की अम्मा, हमार मना कराला तो वैसे हम गावा बजावा करीत बाटी, हमारे गाना के ऊपर ना केउ जने जाओ, कि हम काव गाइत है, काव नाई गाइत है। हमरे जौन मन में आवत है, तौन हम गाइ दीत है। लेकिन त सारे जवन गनवा गावले ते हमरे ही दोनों जन के लगे काहे गावले? और कहूँ गावे के चाही ना तोका गाना। कहाँ गाई गाना तब? घर में बैठ के गाना गाई? चार आदमी सुनिहैं तबे ना हम फेमस होबे। लागत है तुहार दिल दुखाइ गा है। का बात भय? फुलगेनवा झगड़ा वगड़ा होइ गा है का? बड़के बप्पा देखो, झगड़ा वगड़ा तो भय नाई है। और हम कहेन चली देखी बड़के बप्पा कहाँ हैं, आज बजारे उजारे जइहैं कि नाई जइहैं। अइसन है कलुआ ना, बजारे तो जाए के रहा, लेकिन गड़िया ललका लइके चली गई हैं। उनके आदमी के तबीयत खराब बा बहुत ज्यादा, तो उहे लइके गड़िया गई ही दवाई वाई करावे कत्ती। जाओ बड़के बप्पा, तू ओका का करे के दइ दिहो, एक नंबर के मतलबी आदमी बा उ। ओका गाड़ी वाड़ी कुछ नाई देवे के चाही। तू गाड़ी दिहे हो, ओकरे आदमी के तबीयत कुछ नाई खराब बा। अबहीं हम बगियावा में वही खेलत रहन, तो हरिया कुदार लइके आ है, और कहत हो तबीयत खराब बा। सही कहत हे रे कलुआ, तैं झूठ तो नाई कहत हे। बड़के बप्पा कसम खाए कहित है हम, बड़की अम्मा, हम झूठ नाई बोलीला, जाने लो कि नाई? हम्मे लागत है ललका के कहूँ जाए के रहा होई, तबे आइ के ये बहाना कइके गाड़ी लइके गई हैं। और बड़के बप्पा, तू तो इतना होशियार बाट्यो, कहा लो हम बावनपुरवा गांव में सबसे होशियार हम ही बाटी, तब कैसे तू बुरबक बन गयो? ये होशियार नाई, घेवड़ा बाटे, ये होशियार हैं। आइ के केहू दुई बूंद आंसू चुआई दी, तनिके घड़ी में ये पसीज जइहैं। देख लो भइया, यमहे हमार कवन गलती है? यनसे पूछ के गड़िया हम दिहन है कि नाई दिहन है? अब झिनकू कम्मा, तू हम्मे झूठे बदनाम ना किया करो यार। देखो, हम सुधरि गए हई, तोहरे सिवाय हम केहू के ताकित नाई, लेकिन तू हम्मे बदनाम कइ डारत हियो। तोहार चलिए ऐसे बाय, तुहें बदनाम करे कहत हो, तुहें तो हमार बस चले तो जहर दे दी, मरी जाओ। भइया, महाभारत शुरू होइ गए, देख लियो। चलो बड़के बप्पा, आओ चली बजारे चलबो। हाँ, चले के तो रहा बजरिया, कुछ लावे के झिनकू कम्मा? अरे तो जब ललका अइहैं गड़िया लइके तब जाबो कि वैसे जाबो? अब कलुआ बा, सुखे गोहराई लेबे, वैसे चला जाब बजरिया। पैदरे पैदर निकर जाइत है। अब गए ही उनके आदमी के तबीयत खराब बा, तब काव कही अब। ठीक बा, अच्छा जात तो हो बजरिया, आज ले आयो सेवई, सेवई बनाई, बड़ा मन करत है सेवई खाए के। हाय रे बाप, बड़की अम्मा सेवई बनी तो हमार हिस्सा धरे रहियो, हमार खाबे। हाँ ठीक बा, ठीक बा, धरे रहा। जाते पहिले बजारे बड़के बप्पा के संगरी संगरी जाए। ठीक बा बड़की अम्मा। का रे कलुआ, सही कहत हे रे, ललकी के आदमी के तबीयत नाई खराब बा? बड़के बप्पा, उ तुहें चूतिया बनाए के लइके गई है गड़िया, जानी लो। ओकरे आदमी के तबीयत कुछ नाई खराब बा, जानियो। एक नंबर के लेकिन झूठी निकरि गई रे ललकी। बेटा, ई कहूँ बात तोहरे बड़की अम्मा के ना पता चले, नाई जानी लियो, ललका के तो कुछ नाई, हड्डी हमार टूटी। अरे मर्दवा, चलबो तू, जल्दी पुरबहाव गई ही बजरिया, यही के नाते तुहें हम गोहरावे आए ना, बड़की अम्मा के यहाँ से हटाए ना, जानियो। चलो जल्दी। जा साला, किस्मत हमार काव कही, गाड़ी आछत बताओ, गाड़ी दे दिहन नाई, पुरबहा के बैठा के लइके जाई। अब बैठ के किस्मत के न रोओ और चलो जल्दी, जानियो। पैदरे चलत बाटी, पैदरे चले में बढ़िया रही। और हम फुलगेनवा गोहराई ली थई। चल भइया चल, तब जल्दी चल। लेकिन फुलगेनवा का करे गोहरावत है तैं? अरे तो जब पुरबहा कत्ती जवन चीज खरीदबो, वहू का अगर मना कुछ कही गई खरीदे के, तो खरीदवाए दिहो। हम्मे जानत हो, अबहीं पैसा कौड़ी कमाई धमाई थइये नाई बाटी, तो तुही तो हयो हमार देखे वाला कुलिये। अब समझ में आए, तू सरऊ एक तीर से दुई शिकार करा लो। चल अच्छा चल, जौन कही तौन खरीदवाए देबे। ओ देखो चला गई। ए झिनकू बप्पा। अब काव घटी के बताओ। अरे 2 किलो चीनी ले आयो, सूजी ले आयो। ठीक है, ठीक है, ले आइब। ओहो भइया, रोज इन्हें हम कहत रहन बजरिया जाए के, बजरिया जाए के, तो ये जाते नाई रहिन। अब आज कलुआ आए कहत है बड़के बप्पा चलो बजारे, तो हो तुरंते तैयार होइ गई है। गोड़ धरी थे ए बड़की जीजी। खुश रहो दखिनहा, खुश रहो। और कहो बहिनी, कैसे आयु? अरे एक ठो बात बतावे आ रहन बड़की जीजी, ललका गई है एक ठो झुमका खरीदे, जानियो? तो वह आ रहन बतावे कि बताओ, हरदम कहिया हमरे पैसा नाई है, पैसा नाई है, और झुमका खरीदे ताई देखो चल दिही बजारे। तुहें कैसे बहिनी पता चला तब? कल्हिया बड़की तिउराइन से बतियावत रही, कहत रही कि जाबे बिहान तीन तल्ला वाला झुमकी देख के आए बाटी, और वह जाब खरीदे। लेकिन हमसे तो कहत ही हमरे आदमी के तबीयत खराब बाय और गड़िया मांग के लइके गई है। जाओ बड़की जिज्जी, बजरिया है तनी दूर, जानेउ, पैदर ऐसा है तो चलत नाई बाटी। उनका आदमी आ है बम्बई से, वहीं कहाँ तुरंत तबीयत ओकर खराब होइ जाई, तुहूँ बाटू जवन। अरे ऐसे होई, बुखार बुखार भय होई। वो हम्मे वो झुमकवे खरीदे गई हैं, जानियो, और हमरे के बताई नाई है, हम बड़की तिउराइन हमसे कहत रही। यतना भतार काटी उ हमरे संगरी विश्वासघात करत ही, आवत ही झूठ बोल बोल के गाड़ी लइके जात ही। आवे भतार काटा वन्हे, तब बताइत हई हम। बाप रे बाप, ई मेर का चालबाज, ऐसन चालबाज मेहरारू तो हम देखे नाई दादा। लेकिन बड़की जिज्जी, हमार नाव नाई आवे दादा, नाई हमार बारी बरवा नोच डारी। नाई, नाई बहिनी, तोहार नाव नाई आई, मिले भतार काटा वन्हे तब हम बताइत हई। बड़के बप्पा प्लान होइगे कैंसिल। पुरबहा फोन करे रही, कहत ही आज बजरिया नाई जाबे, बिहान जाबे। चलो बढ़िया भे, कैंसिल होइगे, कैंसिल होइगे, बिहान गड़िया आई जाई, तब पुरबहा के बैठाए के लइके चलबे। तब फुलगेनमा के नाई बोलाइत बाटी, बजरिया के लगही तो ओकरे मामा के घरा बाय। यही नाते हम सोचे रहन कि फोनवा कइके गोहराई लेबे, तब बिहान गोहराइत हई। हाँ ठीक बा, ठीक बा, बिहान गोहराए। देखो भैया, काम जो रहे ना, ते गदहो बप्पा कहिहैं, और काम नाई रही तो कलुआ रे, हई काम कइले, हऊ काम कइले, भाग जा सारे, उल्टा सीधा बोलिहैं ये। और जब काम रही, तब ये नहीं चाहे जौन कहो, कुल ये खरीद दीहैं। अब बिहान ये पुरबहा के लइके बजारे जइहैं, और हमहू फुलगेनवा गोहराई बजारे में, और कुल सामान ओकर खरीदवाई देबै। आपन तो काम बन गया भैया, बड़के बप्पा फिट होइ गया है, बिहान बजारे चलिहैं, फुलगेनवा के सामान खरीदवइहैं। और चली पुरबहो काकी से कहि दियई कि बड़के बप्पा बजारे बिहान जइहैं, और चलो जौन खरीदे को तौन खरीदवाई लियो। मर्दवा सामी, लेकिन तोहरे लोग बड़के बप्पा से कुछ बतायो ना, तोहरे लोग के बताई बाटी भैया। काम बनावे कत्ती यार वहार तिकड़ी में चलावे के पड़त है। तो भैया औरंगजेब जी ने कमेंट किया है, संत कबीर नगर से लिखते हैं, "वेरी वेरी नाइस वीडियो बनवारी जी, कल्लू जी, आपका वीडियो बहुत ही अच्छा लगता है मोटका जिज्जी।" बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। संगीता मिश्रा जी ने कमेंट किया है, "वेरी नाइस वीडियो।" बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। मुन्ना शुक्ला जी ने कमेंट किया है, खबोर प्रतापगढ़ से लिखते हैं, "बनवारी भैया सुधरेंगे नहीं, बहुत अच्छा वीडियो है।" ज्ञानवती शुक्ला, मुन्ना शुक्ला, बहुत बहुत धन्यवाद भैया आपको और बहन जी कमेंट करने के लिए। मीरा श्रीवास्तव जी ने कमेंट किया है, बाराबंकी से लिखती हैं, "वेरी नाइस वीडियो। कल मेरे बेटा का हल्दी का रस्म है, एक सुंदर सा गाना सुना दीजिए बड़की जिज्जी।" बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए, और हमारी शुभकामनाएं आपके साथ है, गाना हम जरूर सुना देंगे आपको। अमरावती जी ने कमेंट किया है, "नाइस वीडियो।" लिखती हैं, बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। लिखती हैं, "बड़की दीदी आपका वीडियो बहुत ही अच्छी है।" बहुत बहुत धन्यवाद आपको। मोहम्मद रईस जी ने फैजाबाद से कमेंट किया है, "वाह कल्लू भैया, तुम्हारी तो चांदी चांदी है, वेरी नाइस वीडियो।" बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। जय राय जी ने कमेंट किया है गुजरात सूरत से, लिखते हैं, "वेरी नाइस वीडियो कल्लू जी, बहुत ही फनी लगता है आप लोग का वीडियो।" बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। शुभम तिवारी जी ने कमेंट किया है, लिखते हैं, "वेरी नाइस वीडियो।" बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। दयाराम जी ने कमेंट किया है लुधियाना से, लिखते हैं, "वेरी नाइस वीडियो।" बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। अर्चना पांडे जी ने कमेंट किया है, "Nice video, very funny video। ललका जिज्जी, दक्षिणाहा जिज्जी, कल्लू भैया, बनवारी जी, सुखे, गुड मॉर्निंग जिज्जी।" बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। आगे माई हरदी हरदिया दूबा पातर ना, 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 आगे माई हरदी हरदिया दूबा पातर ना। आगे माई कौन बाबा हरदी चढ़ावेले ना, आगे माई कौने बाबा हरदी चढ़ावेले ना, आगे माई कौने बाबा हरदी चढ़ावेले ना। आगे माई बाबा से बाबा आपन बाबा ना, आगे माई बाबा से बाबा आपन बाबा ना। आगे माई उहे बाबा हरदी चढ़ावेले ना, आगे माई उहे बाबा हरदी चढ़ावेले ना। आगे माई हरदी हरदिया दूबा पातर ना, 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 आगे माई हरदी हरदिया दूबा पातर ना। तो मीरा श्रीवास्तव जी, बहुत बहुत धन्यवाद बहन जी, आपने कमेंट किया, हम आपका गाना सुना रहे हैं। आपको पसंद आए, अच्छा लगे तो लाइक, शेयर, कमेंट जरूर कीजिएगा। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको।